मारे पीटे के तो छोड़ो, हम इनका छुइए तक ना है साहेब, ये दरिये हैं चाहे फरियाए लेव। 15-20 साल पहिले के बात हुए, पहिले हम बहुत मरकहा रहे, तब कहते तो हम मानिउ लेइत, लेकिन जब से हमार बियाह भय बा, तब से हम एक ठो मच्छर ना मार पाए, चाहे जतना खून पी लिया हमार। और साहेब, तुम मनई मारे के बात करत हो। हमरे बतिया के यकीन करो, हमरे ऊपर रहम करो साहेब, हम ना इन्हें मारे पीटे बाटी। ज्यादा बोलो मत, बनो मत, नहीं तो अभी यहीं पर लतियाएंगे तुमको, बाद में थाने में लेकर चले जाएंगे। पहले तुमको यहीं कूट डालेंगे हम। साला के देखो, मारता भी है, उसके बाद कहता है कि नहीं मारे हैं हम। माई बाप, तू हमार बतिया मनतेउ काहे नाही? हम नाय मारेन है तो नाय मारेन है, इन्हें हमार मेहरारू मारिस है। अब उन्हें लई जाए पाओ तो लई जाओ, कम से कम लई जाओ 4-6 साल खातिर, कम से कम 4-6 साल हमहू जी लियई चैन से। अरे हो, कौनो सामान होई जौन हम्मे लिहे चला जइहें? अरे साहेब सुबह हुए, अब्बे चला जइहें, अब्बे बदौन फिर हमहिन मिलब तुहका, तो यही नाते सोच समझ के बोलेउ तो जाए। हाँ, अब बोलो जौन बोले क होए, बोले क होए जौन मुँह पे बोलो, यहाँ मैं ना बोले मेहर कट्टई पर ना छोड़ देउ। पारिवारिक झमेला हमको नहीं चाहिए यहाँ। पहले ये बताओ, तुमने इसे क्यों मारा? बताओ, कोई ऐसे मारता है? 14-15 टाँका लगा है इसको, जरा सा और लग जाता तो बेचारा मर जाता। बताओ, ऐसे भला कोई मारता है, हैं? क्यों मारा तुमने? पहिले पूरी बतिया जान लेव साहेब, ओकरे बाद बोलो। झूठ मूठ के हमें आरोप बिल्कुल निक ना लागत। अच्छा ठीक है, तो सच्चाई आप ही उजागर कर दीजिए, काहे मारे हैं इसको बिना मतलब के? साहेब, वो आ रहे बिचवा में आई गईन है, मैं के अपने ही चोट लाग है, पूछो उन्हें मारे हैं हम। अब दोनों परानी में होत रही सुबहिया के कुछ लड़ाई, कुछ बाता कहानी होई गए। तो जौन है चार-छह झापड़ इनका हम मारे, तो ये भागे लागिन। अब झटक के भाग गइन, तो हमरे एक ठो फूले के लोटा हुए साहेब, बहुत पुराने जमाने का, बहुत गरहू के बाई। अब हम उहे फेंक के मारे अपने मालिक का। हमरे मालिक जौन है कलाकार, उहे किनराई गए। अब बिचवा में का जनी कहाँ से गोजे भैया आई के टपक पड़े, अब उनके लग गए, ओमे हमार कौन गलती है साहेब? अब एहमे बताओ कौनो हमार गलती है साहेब? दोनों परानी के बीच में आई गइन तो इनके लग गए, तो ओमे हम का कह सकी थे? मने तू काहे ऐसे, कैसे तू बच जाबू? तुहरे दोनों परानी के झगड़ा रहा। मने इतना तेज हमरे लाग कि जौन हम तुरंते गिरे, मरे से बच गए। 6 घंटा साहेब, 6 घंटा हम बेहोश रहे। हमार पुर्जा पुर्जा इतना मजबूत रहा कि हम बच गए, नाहीं तो बचते ना। वो देखा, मार के एक उलटिया, ओके बाद से जौन कहत हन, हमार कौनो गलतिये ना है। तोहार मुकदमा लिखा जाए के चाही, लिखा जाए के चाही, चाहे जौन होई जाए। अब हमार मुराई जाते तो हमार लड़के बनियवा होई जाते, नहीं देखा इनके लिए ऐसे घट्टी होई गए। हाँ, हाँ, सही है, सही बात है। ये क्या बात हुई? मान लो तुमको मारना है मैडम, तो किसी हल्के चीज़ से फेंक के मारिए। और उसके बाद कह रहे हो हमारी कोई गलती ही नहीं, इसमें सारी गलती तुम्हारी है। मान लो ये आदमी अगर बीच में ना आता, आपके मालिक को लग जाती, तो आपका मालिक तो तुरंत का तुरंत ही मर जाता। तब बताइए आप क्या करती? ऐसा है, इसमें सारी गलती आपकी है। हम इस पे मुकदमा लिख कर रहेंगे, ऐसे नहीं जाने देंगे हम तुमको। फिर साहेब उहे जबरदस्ती वाली बात, जैसे कि साहेब हमार बियाह आज ना भय है, 15-16 साल होई गए। आई 15-16 साल में ना हम लोटा से मारत मारत हमार निशाना इतना पक्का होई गए कि जहाँ मारब हम वहीं लागी, अब मुड़े उड़े में ना लागी। हम इनके पीठी पे मारत रहे साहेब। अब इनका कद काठी तनी ऊँच है, गोगे तनी छोट पड़ जात हिन। अब बीच में गोगे आए गइन तो यही से इनके लग गए साहेब। हाँ? उ हमार पारिवारिक मामला है, हमें पता है कि कहाँ का लागे है। और दूसरी बात हुई, ई कुल हमरे घरे होत रहा, दुआरे के मुहारे पे हमरे होत रहा, ये हमरे मुहारे पे का करत रहे बताओ? हाँ, का करत रहे ये हमरे मुहारे पे? हमरे मुहारा पाइन तब तो इनके ला, हमार मुहारा कौनो जौन है धर्म पाठशाला हुए, मस्जिद मंदिर हुए, कौनो पब्लिक प्लेस हुए, काहे आइन हमरे मुहारे पे? हमरे मुहारे पे आइन तब तो इनके ला। ये ना हमरे मुहारे पे आए होतिन ना इनके लागत। एहमे हमार तनको रत्ती भर गलती ना है, और ना हम मानब। बड़े आए हैं मुकदमा दर्ज करे। मने तू ये कुल कानून पढ़े बाट्या? हमरे बप्पा जज का ड्राइवर हुए, अब्बे एक मैं फोन कइ दी तो तोरे लोग का भागे फुर्सत न मिली। बात तो इनकी भी सही है। अच्छा बताओ गोगे, तुम वहाँ इनके मुहारे पर क्यों गए थे? वैसे भी जो है, अगर झगड़े लड़ाई का कोई विवाद हो रहा है तो वहाँ से दूरी बनाए रखना चाहिए, और खासकर जब मियाँ बीवी की लड़ाई हो तब तो और दूरी बनानी चाहिए। आप अपने दरवाजे पे बैठे होते तो आपको चोट नहीं लगती, क्यों गए थे आप इनके दरवाजे पर? हे साहेब, मेहरारू के मुँह देख के न बतियाया, हमहूँ कौनो हल्का फुल्का मनई ना बाटी, बताई दियत हई, हमहूँ जुआ नेता बाटी, जुआ नेता। चुनाव सांसद में झंडा लहराए हैं, सबसे आगे चलत रहे हैं। अब्बे सांसद के लगे फोन करित है हम, तो अब्बे मामला बहुत दूर तक पहुँच जाई। हमरे चोट लाग, इनके लोटा से लाग, ये बहाई के मारिन तब हमरे लाग। ये पे बात बनत है तो बनत है। इनका मुकदमा लिखो, बस हम ऐसे ना छोड़ब तो ना छोड़ब। मने गोगे भइया, अइसन है, एहमे तोहरो गलती जड़ियात है तनी भी। मने झंझटी के बियाह तो आज अबहिन जल्दी भय ना है, 15-16 साल होइ गए। और झंझटी के मेहरारू झगड़ाऊ हुए, खाली तुही नाय, पूरा गाँव जानत है। और भइया जब जानत रहे कि जेकर मेहरारू मरकही हुए, झगड़ाऊ हुए, तो ओके दुआरे पे एकदम जाए के ना चाही। अब कौनो काम रहे, मजबूरी में अगर जाए, तो कान आँख इतना बिलगाए रहे, टन्न से खड़ियाए रहे। अगर कौनो खतरा देखाए, तो जौन ओसे टन्न से भाग लिए। भइया, तू सावधानी कौनो बरतेउ नाहीं, ओके बाद से जौन जबरदस्ती वाली बात करत हो। मने चोट चपेट लाग तोहरे साथ गलत भय, एका हमहूँ मानित है, लेकिन तुहूँ तो कुछ गलत कियो है, एका कहाँ तू भुलाए गयो? हाँ गोगे भइया, ई बात तो सही हुए। ऐसे जैसे ई मामला भा तैसे हम सुनेन है, तैसे हम चार छह मनई से पूछेन है। मने जौन है बरसात के महीना में तू जौन है झंझटी के दुआरे मुहारे काव करत रहा, ये दिन में जौन है अपने दुआरे मुहारे बैठे के चाही। सावधानी बरतबे ना करबो तो घटना होइ जाई ऐसे। अरे काका, पहिले पूरा मामलवा तो जान लेव, बिना कुछ जाने धई के वसाए हो। ऐसा है, 4-5 रोज से पानी बरसत है, एका किए ना जानत। अब पूरब लंका का सड़क एकदम पानी में बूड़ा है। सवेरे सवेरे हम दिशा मैदान खातिर जात रहे काका, तो पानी में हम हल्के ना जवैया रहे, इनका मोहरबा तनी बूच रहा, तो उहे राह दिशा हम अख्तियार कइ लिहेन। दिशा मोहार न निकरी हो, बतावा, उ लोटवा लाग है हमरे, तो इनके मोहरवे पे हमरे निकर गए है। हम इनके दुआरवे छूट गए है हमरे। समझा करो तनी सब जनी, अब बताओ दिशा मैदान खातिर ना निकरा करी कि घरहिन में निपट लियई? हाँ, एका तो सुने हैं कि जौन है, गोगे भइया वही दुआरवा हग मारिन। अब लेकिन का करबा, तोहार संजोग खराब रहा, तुहरे लग गए। अब माफ कइ दो, का करबो गोगे भइया, गाँव घर का मामला हुए, सबका सबसे जरूरत पड़त है। एक तरफा बात ना किहो तुहरे दूनो जनी, एका हम बताइत है, हमहू यह गाँव के बड़ मनई मनई हुई। हमहू जमींदार का यक्के लड़का हुई, एका जान लिहा। मने वही लोटा से हम मर छूटे हैं, अब तोरे सबका ऐसे पड़ी बा। बताओ कौने करेजे से हम इन्हें माफ कइ देई? ना करब, ना करब, चाहे यही में 10-12 बीघा बेचाए जाए तो का, हम सुप्रीम कोर्ट तक जाबे। देखो गोगे, जबरदस्ती वाली बात ना किहो ना, ठिकाई ना, बताई दियत हई। मने तोहरो मेहरारू तो तुहें मारत पीटत है जब कौनो गलती किहे रहत है। अब्बे यही जौन है तुहका तोहर मेहरारू मारत, ओके बीच झंझटी के लग जात है तो तू का करत्या? मेहरारू वाले केस मा सभे मजबूर रहत है भइया। अब एका तू अच्छे तरीके से जानत है, जाने गोगे भइया। तो मेहरारू वाला केस होए तो एहमे तनी सहानुभूत बरता भइया। अरे जौन मरहम पट्टी कराए है, दवाई दरबन के पैसा लइ लेव, 2-4 हजार और लइ लेव, ताकत के दवाई दरबन का, और तको माफ कइ दा झंझटी का। बेचारू वहू बहुत मजबूर बाटिन, अपने इतने सुख में ना लड़ाई झगड़ा मारपीट किहिन है भइया। हाँ तब का, सही बात हुए भइया, वैसे चौकी के बाद चौका ना लइके जाए के चाही, गाँव के मामला हुए गाँव में रहइ दे के चाही। और जौन है ओके बाद सावधानी बरतेव भइया, जेकर मेहरारू मरकही हुई ओके मुहारे पे सावधानी बरतेव। उहे बतिया तो हमहू कबे से चाहित है काका, कहिबो किहे जौन पैसा चाहे तौन दइ दे, लेकिन मामला यहीं खतम कइ दिए। ठीक है झंझटी, जो कुछ चोट चपेट लगा है, पैसा जो लगा है वो सब दे दीजिए, थोड़ा सा सेवा पाती कर दीजिए, मामला यहीं खत्म कर दीजिए, कोर्ट कचहरी में ले जाने से कोई फायदा नहीं है। ठीक बा साहेब, आप जाएं और हमरे सब आपस में अब्बे निपटाई लिए जाई। आ जब सभे कहत हइन तो हमहीं काहे ना मानब साहेब, जाओ हम आपन दरखास्त वापस लइ लियत बाय।